अतना देरी में यह पान डुड़ुही चढ़ाए बाटू? अरे, अबहीं अपना करे क हो तो पता चलत पान डुड़ुही चढ़ाए बाटू। अरे, ज्यादा मटकू ना, नहीं मारेब कनवा भाई भन्न से होइए मुँहना ओहमू। तोहरी खान रहे है ना, तो पूरा जान ले हम डुड़ुहिया एका ना, एक निहुरउआ में बान्ह डालत रहे। हाँ। जब देखा काम, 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 घरे वाले तनिक न करे देइहें हमका आराम। बहुत दिमाग खराब होए हमार ना, हम छोड़ छाड़ के चला जाब, सबके आपे करिहें, सोचबे करिहें, रहन एक्के हमरे घरे के लौंडा काम करत रहन है। का प्रेम, का बा, अकेले के बरबरा के बहा देता हो? का बरबरात है यार, ज्यादा जिन बोला, हमार जो ना मूड गरम है। यार, तोहार मूड का नौटंकी के रंगाड़ा यार, जब देखा गरम में रहत है। का मतलब? देखा, जब नौटंकी शुरू होत है, रंगाड़ा गरमावा जात है। हाँ। और जब तोहार मूड गरम हो जाए, तो अच्छा कामो करत है। अरे यार, तू आ गया है जले पे नमक छिड़के, जले पे नमक न छिड़का करा, बता देते हैं। अपना कोनो काम ना करे, खुद राजा क नात खात घूमत है, हेमू हेमू एक ठारी हुल के। देखबो करा, तू काम करत है कि ना, जो ना आया बतावती है। अपने बहुत थोड़ से काम कर देबे, तब वाहवाही लूटे लागत है। वाहवाही ना, जो एक, दुई, तीन, चार, पाँच, सात, आठ पार्टी जो ना अकेला आलू चढ़ाई, वहीं चढ़ाए को नानी याद आ जाए तोहरी। नाही, हमरे नानी तो वहीं ना है, हम नाना, मामा खिए बाटिन। मामा खिए बाटी। आ बाटी तीन ये जो ना हमका काम करे देवे कर बता देता ना, ये कुदार जोने दिन मार देब ना, सही हो जाबे। चला ठीक है, हम तो वो आ रहे बतावे कि मेलवा चलबे कि ना चलबे। हाँ यार, मेलवा चलवइयत रहे यार, पहले अच्छी बात करा करा ना, बाद में दिमाग खराब करा करा, जानते हैं यार, काम वाम कर ली ना, दिमाग को हमारे हाई हो जात है। सही है यार, हमरो हाई हो जात, घरा में कब को टन टन आई जाइत। हाँ, तो उ मेलवा चलता है, तो पैसा वैसा ले ले, हाँ? हाँ, हम तो लीन है ना, 20 रुपये पाई है। 20 रुपये में बे कुछ ना होए, ज्यादा से ज्यादा होए, एक पत्ता चाउमीन तू खाबे, एक पत्ता हम, 20 रुपये खत्म इतने में। तू ना ले चलबे का पैसवा? यार, अबकी हमका ना लागत है पैसा मिले घरे से। हैं? हाँ, अबकी पैसा ना मिले। फिर एक काम कर, तू रहा जा हमरे साथे, जाके हम दूसरे साथे आदमी चला जाए। बक बे, तोसे हम झूठ बोलत रहे, हम कहे देखी तू हमका खवावत है कि ना। बाबू हमरे कहे है ना, 1000 रुपये देंगे संजोग मेलवा देखे बेरे। घंटा पाई जाए, 1000 बेरे तो सकल हो है। काहे हमरे बाबू जौन कहत हन करत हन, तोहरे बाबू खान ना आए ना। अब तब के हमका कह दे रहे हैं, "बेटवा एक लोटा पानी दे दे," तो ओका टाफी खियाऊ, एक लोटा पानी दे दे, कहन जा भियान आया, भियान गए, कहत ना बेटवा रहाई दे उ। कुछ ना है, हमका पता रहा ना। हाँ। हमका पता है तू बरधोए से काम करो, तोका कौनो काम है ना। एम जुटा रहा, एम खा पिए चाहे जौन करा। हम जाते भाई मेला। तू चला। जाता ना जौन आटा मेला, देखा भाई 1000 रुपया लेके आए, ललचवा ललचवा खाब तो ओकर पता चली। तब 1000 लोग बताए जब तोहे लगे ना, फिर देखा जाए यार, दोस्त के दूसरे साथे जाब। तू तो उ हइये है, काव कहत हन, खब्बू। एक से एक हा हा पड़ा, खवावे के ना कहा, खाए चला आई है। जौन आटे का जल्दी जल्दी पेड़ी चढ़ाए ली, फिर जाई संझा खमाऊ मेला देखे। यो ना क्या कहिए, तनिक पानी ले जाई, 2 घंटा आए होई गया, क्यों देखा ना पड़ता है। का भा बरबरात हवे? का बरबरात है, आ गया तू? अब इतना देरी में यह पान डुड़ुही चढ़ाए बाटू? अरे, अबहीं अपना करे को तो पता चलत पान डुड़ुही चढ़ाए बाटू। अरे, ज्यादा मटकू ना, नहीं मारेब कनवा भाई भन्न से होइए मुँहना ओहमू। तोहरी खान रहे है ना, तो पूरा जान ले हम डुड़ुहिया एका ना, एक निहुरउआ में बान्ह डालत रहे। हाँ, उहे तो हइये है कि लड़िन ठेल के बहाए देत रहे हम। लड़ी का बरे? अरे, उहे जौन कहा था कि एक निहुरउआ में आठ डुड़ुही, नौ डुड़ुही चढ़ा देत रहे। अबहीं चढ़ा के देखावत बताई। अरे, तब अब छिनरा ना है ना, तोरी खान जब छिनरा रहे, तो बान्हत रहे है। मार तू जौन आटे बतावत हा, जौन आटे चश्मी लगाए घूमे, कह दे हेमू होमू बस। ले एका चढ़ावा, हम ना चढ़ाउब अब। काहे के बे? पहले चढ़ाव, ना तो जौन आ बाबू हमका कहे, यहाँ 500 रुपया का दे दे, हम मेला देखे के देबो ना करब। काव कहे, काव कहे? अरे, 500 रुपया कहे, यहाँ मेला देखे के दे, कहे तो हम कहे डुड़ुही चढ़ा दिए, दे दे। 500 ना कहें बाबू, हमसे कहें, "जा बेटवा, आलू को उ चढ़ा दे जौन पेड़ी, और तोका 1000 रुपया देब, हैं? चुपचाप 1000 दे, नाहीं जौन ठिकाए ना।" का न ठिकाए, 500 हमसे कहें, यहाँ 1000 दे खोए तो लेबर लगवाए, पूरा चढ़वा ले, ठीक है, तो ही नहीं है। हम ना जानी, तो 1000 रुपया खाले देबे तो एको काम ना करब, बता देत ही हम। का बे, तोहार दिमाग खराब हो गया है? काहे? 1000 लइके का करबे तै? अरे यार, गोलगप्पा खाब, टिकिया खाब, बाकी और गाड़ी घोड़ा ना खरीदब। लड़िका नाय लागी है, गाड़ी घोड़ा खरीदबू। गाड़ी घोड़ा खरीदबू, इहे आटे, इहे का जौन आटे। और कल बाबू के बियाहे के हमरे चर्चा खोलेन तो कहा था कि जौन अबे लड़िका है। हाँ। आए फिर बाद में जौन आटे के आलू पेड़ी चढ़ावे भा, तो कहा था इस जवान हो गया है, कब जौन आलू पेड़ी चढ़ावे सीखी है। अरे तो यार अब देखा, अबे जवान नहीं भा, जब जवान होबे ना तो अपने आप जनाइए तो फिर वही हिसाब बियाह करिहें। हाँ, आइए ना वही लाइन पे। अब जौन आटे गाड़ी खरीद के हम चलाउब, हमका पैसा दे दे 1000 बस। हैं? हाँ, 1000 रुपया दे के जाए, बाबू कहे हमसे, कोनो 420 ना सुनब हम। 420 ना बे, 500 रुपया असल में अपने गर्लफ्रेंड वक्त दे दीने। हाँ, तबही हमका का कहा है? उ तो यार कह दीन यार, भैकरा समझा करा यार, मेला देखे जाए यार, पैसा मांगिस त हम कहे, "ले ले 500 भैकरा केस।" होइ गया मेला में झमेला, हम जानत रहे, तू करबे जरूर। कवन झमेला होइ गया, बतावा ता, 500 रुपया में लइ लिहा गुड़ही जलेबी, हाँ। बढ़िया चिटका, हाँ। लटकहवा चिटका लिहा, हाँ। और मूंगफली लइ लिहा दानेदार वाली। हाँ, तो का करब? लाया खाबे यार। अबहीं ले, अब तू हमार पैसा दे दे, नहीं वो खर्ची डउबे जो ना, तोरे ऊपर भरोसा नहीं ना। सब दे का गिनत हा? अरे बे, 100 रुपया उ लइ ले दे, हमहू देखे जाब। चला ठीक है, जौन बचा है लइ लेते, नहीं तो कौन भरोसा। हाँ, काम करे रहू घचा घच। घचा घच, नौकर तो हइये है घरे के ना हम। अरे नहीं यार, छोटा भाई यार, जहाँ छोटा भाई हुआ कहाँ फिर बड़े भाई काम ना करे। अरे काम ना करे का, ये छुछुआ चश्मी लगाए बस ये हुआ हियाँ। आई जइहें जौन आटे नहू, 500 के दइ जात यहाँ 400। बाबू कह रहे 1000, रह दे तब हम जुगाड़ कहीं लेब हम। अरे केवा हो, गेहूं, चाउर, धान, गल्ला, अदरक, धनिया, मरचा, लहसुन के बेचत हा हो? आई गया सेठ मक्खूलाल। ए सेठ का? का हो भैया? हाफे लागे यार, इतना तेज दौड़ ले। अच्छा, धान उन बेचे क्या का तोका? सेठ, अच्छा ही बतावा। हाँ। बेचे तो है हमका, पर तू न तराजू ले आ, न बोरा ओरा ले आ, कैसे लई जाबे? अरे यार, हुआं डाला लइके आए बाटे, दुइ जने तौले वाले लाग हाँ आदमी। कहो सेठ? हाँ, हम कहे तनी गौनम टहर के बताए दी कि सेठ मक्खूलाल हुआं तो मतलब आए गया हाँ लेबने। अच्छा, ई बतावा, जौन अटे पैसा नगद देबे तुरंते ना आज? अरे यार, हम उधार ना करी, ठीक है भाई, हम उसने भाई कि आज लेके चला जाए, एक महीना बाद देब। तब तो ठीक है सेठ। चलो ठीक है सेठ, हम लोग पहुँचत ही आए। कहाँ पहुँच गया? अरे बताया तो वही घर के पिछवा। हाँ, हाँ, वो घर के पिछवा जौन पक्का है। हाँ, हाँ, हाँ। पिछवा। चला ठीक है, जौन खड़ंजो के बगलिया है ना? हाँ, हाँ, बस वही। चला ठीक है, हम आवत है जौन, पर सेठ ये जान ले, नगद देहा जौन हमारे होए। हाँ, चला ठीक है, तू लेके आओ, तब तक गाँव में और बता दी हम। चला ठीक है, बताई दे, हम जाते ही आवत ही, हैं? ठीक है। फुर्सत मिली भाई, माल चला गवा। अरे राम। कहो, हियाँ त एक्को माल है ना, इन्हें तोरे सेठ कहे ना, हम एक डाला गल्ला खरीदे यही। अरे यार, अबहीं एक डाला भेजत ही। अच्छा, एका मतलब हमहीं ना आवे में लेट होइए। और का यार? हाँ, तो एक हमार फटाफट तौले जौन आटे, और जल्दी आए रहा ना। चलो, ठीक है। हाँ। हाँ, वो मालो भेजे। अरे यार, लइके आई, एका तौलवा फटाफट सेठ, पैसा दे, इतना टाइम ना है ना हमरे लगे। तौले देबे भाई पहले। अरे यार, हाँ, जल्दी तौला। तौला भाई। तो आए ना जाए, नहीं जो ना लफड़ा हो जाए भाई। सेठ, जल्दी तौलबे यार, जौन आटे। हियाँ पहले हियाँ। का तू लाए हा? धान लाए रहे यार हम। ई धान आटे? का बे, का समझे आते हमका सबका? अरे यार, तोका सबका सेठे समझे, पर यार धान भरा रहने बोरी में, कैसे ही भूसा निकरिया यार। उल्लू समझ ले आए। उल्लू ना यार। ई तो जाना छोटका ही तराजू बा, अगर इलेक्ट्रॉनिक काटा हो तो धई कैसे तौल के लेके चला जाइत हम भूसा, धान के पैसा तोका दे दीत हम। अरे यार, गजब होइ गए जौन आटे, हमका लागत है हमरे भाई करे जौन आटे का बदले हाँ बोरी। तुरंत लइ जाओ दूसर। दूसर जा लइ जाओ। का बे? का बाटे? का भाई लाया? भूसा ले आई और का ले आई? भैया धान बताए के लाया रहे हमसे बेचे, उ तो खोले तो पता चली हमका। ई उठाए तो उही ढाए से। हाँ। धनवे गढ़रिया के लगा से। और हम सोचे धान आ लग गया ना, पीछे पीछे उठते यही। अच्छा। का हो, अच्छा ही बतावा। एकर पहले बोरवा में जौन आटे धान रख रहन, धनवा का होइ गया? हम जानत रहे तू चाल बीसी करबे ना, एमा भूसा भरवा के धर दी रहे। तू ऐसे करबे करबे, बाबू जौन है पैसा देन हम से काट ले, हम कहे धान बेच ली चोराई, मारा भूसा भर दे हा। भूसा भर नारी नहीं, तू भूसा कई दे, बता देते ही। अगर घर एक धन पयारी मिलो गया तो। अच्छा, तब कहते रहन जल्दी पैसवा दे दे जाई, चोराए के ला रहे हैं। मतलब चोरो वहाँ का होए? अरे नाही यार, आज मेला आटे, मेला देखे बिना बाबू हमका 1000 दे रहे, उहिम से 600 रुपया मार देन, 400 दे हैं। अरे यार, हमहू अपने बाबू के बेटवा ही नाई। हाँ यार, वो तो बात सही है। एका उठावा, ठीक है, भूसा लई जा। एका लई ले, लई चल के भैंसी डाला पहले। लई चलते ही, ऐसे करा, तू ही लई जा, हम ना लई जाब अभी का। हम धान समझ के ले आ रहे, अबे पैसा बोरी लेके आई, भूसा ना लई जाब। जा कहीं बाबू बताई। अच्छा रुका, लेके आवत आई। जा ले आओ यार, भाग धनवा। पहले। अबे यही है। जब रहा यार, धान समझ के लाए, भूसा निकल गया। अरे, तुम चेक कर ले आपकी ना। अच्छा सेठ, ई बतावा, भूसा ऊसा लेत है? भाई, जानवर ना जिए गोरू, हमरा सब उतना जगह रहत ना है, गल्ले भर भर के सब रखे रहे गोदाम में। तब केथक सेठ निपोरी बना है, भूसा ना खरीदते तब? ओका आवा खरीद ली, सेठ कैसे हल्के में जिन ले आवे हमका। चलो उधर।